हम अपुनै पकड़े रहा। अरे थोड़ा सहारा दे रहे हो का, हमरा अकेले काम आए? ठीक, ठीक। अरे तू हमरे लगे विश्वास से तो आवा हो। जौन मनई विश्वास न होत ये जंगल में माई भैया। भैया सबसे नगीचे हमरे औजार नवा हेल्पर राख्यो का? अरे बहुत तगड़ा। शीशा लाया और साहब का दिखाओ पहले। देखी तो। हाँ, वन साइड काटे का है। एक ठी भैया हमार शर्त यह है। हाँ। ओका पहले सुन लियो। बताओ। एक तो मुंबई इंडियंस जौन है आईपीएल से बाहर होइ गया है। हाँ। और दिमाग हमार ये जान लियो एकदम खराब है। हाँ, खराब है, कौनो काट दियो भाई, काटो जल्दी। तो थोड़ा अगर ऊंच नीच होइ जाए तो गुस्सायो ना भाई। हाँ, गुस्सावे ना। हाँ। चलो। ला रे पानी ला। पानी बगले में रखा है तोरे। पानी तो बगले में रखा है। ई का करता? अरे यार, थोड़ा ई कार कौनो सहूलियत? नेचुरल है हियाँ का ना। पानी वानी थोड़ा को करे देबो।